का का हुआ सपनवा में? बियाह होई है हमार उससे, शादी होई है। सुन बस, सपने में जब होई है ना, तो माना हकीकत में करवावा हो। हाँ। ना हो। चल बैठ, चल बैठ। होलिया में चोलिया मलैया जौनपुर के, खाला राजा हमके मुरैया जौनपुर के। सरवा सुरती खाए में बड़ा बवाल होइ गया बाटे सारे, अब तो दुकाने में बंद होइ गया सुरतियो। कलुआ, सार दिखा नहीं बेटी चोद। कलुआ, ए कलुआ, ये आओ। सारे दिन भर सारे कुकुरो एटी बेटी जात रहती, सारे दिमाग खराब कर देती, समझ में ना आते सारे कुकुर फुकुर सारे सब आए। बैठ सारे। काहे बुलाए है? बतावत है, कब के जोहत है हम, ये बताओ, कब के जोहत है? काहे बरे? जौन गजब सपना सुने रहे, का बताई? कौन? हाँ? कौन सपनवा? जौन हऊ बाटे मुरैया बेटौना। हाँ। ओकरे मेहरारू का सारा सपना सुने रहे आज हम। सही में? सही में कहत है बाबा, झूठ ना बोलत है। सपनवा में का आई रहा? अरे सारे, पूछबे मत कर, सपना में जौन जौन भवा है ना, वो अगर हकीकत में हो जाए तो बहुत बढ़िया रहता है। का का हुआ सपनवा में? बियाह होई है हमार उससे, शादी होई है। सही यार। बियाह होई के शादी? हाँ। आ तहूँ रे पीछे पीछे लगा रे, के भौजी, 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 ऊ काकी, काकी, काकी। त हमारा मजा रहा। घंटा तहार मजा रहा, सारे जना हकीकत बात हो भाई। सपना, अच्छा हाँ, तोरो का घंटा? अरे हमार तो सपने में मजा ले लेते भाई, हकीकत में नहीं मजा लेते, सपने में मजा ले लेते। त हम तो सपनवा में रहे। हाँ, वो सही कहते, मगर बात ऐसे बा ना, ई बताओ, घरवा में कोनो है नहीं का आज? घरवा में सब गहन पूड़ी खाए सारे। के के पूड़ी खाए? हमार चाची मौसी सब चीज गहन। और ई बताओ, पहली बात तो घरे में नेवता आई नहीं रहना आज अपने यहाँ, पहली बात तो वहाँ दिना। वहाँ दिना ने आजू के। आजू का नेवता बा? हाँ, ई बगलिया गौना में। केकरे हियाँ? अरे, झंगड़ुआ खिया। मारे बेग पड़ाका ने कान खटाई हो जा, बट झंगड़ुआ खिन बतात है। उनकर जान का नाम बा? का? मुसई बाबा नाम है। मुसई बाबा? और का ना, मुसई बाबा के नेवता बाटे। जाने ना सुने के, दिमाग खराब करते हैं। झगड़ुआ बुलाई थी। झगड़ुआ बुलावत है, न पूरत है। सरवा, ग्राहक सराहक सारे मिलते ही ना है। मीठा सीठा बनाए के एकदम टेस्ट करे है, न पूरत है। और घरौ बनवाए लिए है, मगर सही बनौ नाहीं बा यहाँ समझ। ना, चपुआ घर बनाब का ले भाई अब। चपुआ तो, हाँ? ठीक ठाक बा? ठीक बाटे, सवेरे सवेरे चला आए और तोहरे मेहरारू के बारे में सपना सुने रहे आज हम। तोहरे मेहरारू बारे में? तब का अपने मेहरारू बारे में सपना? तोहरे मेहरारू बढ़िया सपना सुने रहे यार। अब ये सपना सुने रहे? हाँ। हमरे मेहरारू के यार। तब का अपने मेहरारू सपना सुनब? अच्छा, सपना बतउबा, उतउबा कैसे, कौन सपना सुने रहे? एकदम चपुआ सपना सुजन ले लिया। अच्छा। खाना वाना सब लेते हैं। हमरा लिया खाना दे भाई, प्याज काटी, मुरई काटी, सलाद बनाइन, बाकी तो बाकी चिप्सो काट दीन। चिप्स? हाँ, और बाकी तो बाकी पपड़ो छान दीन। और या, हे लमका पोला जौन होता, पोला, पुपली, पुपली, वो छान दीन। मजा आई हो रे। अरे कैसे भाई। मजा बे? खाई में। या, यौ रहन। पीछे हम लगा रहे। हाँ यार, यौ रहन। एकदम चपुआ मजा है भाई, एकदम खा में एकदम मजा आई है। बैठ यार, बैठ, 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 वहीं, आ, वहीं बैठ। वहीं बैठ, यहाँ बैठ, वहीं बैठ, वहीं बैठ। दिमाग खराब। सीधा ऐसे, ऐसे मोकर गाँड़ हेर कर, मोर हेर कर। सही बात। ऐसे, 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 ऐसे बैठ। सारे पगला के धई देन। सुन। सपनवा सुनावा में मेहरारू के बारे में, कल सुना। सपना यही रहन। का? अब भगा के ले जब शादी करब। हाँ। अच्छा। ठीक बा? और तोहई सबन के जौन बाटे इकट्ठी बढ़िया से एक पौआ पियौबे दारू। अच्छा। और तुम मस्त हो जाबे अपने में। हमें मेहरारू ले जाए भगबे। औ का ने? रहर पटाई, रहर पटा देब। रापटा, रापटा देबे, चली प्रधान के लगे। प्रधान के बुलाओ दम बा। हाँ? बुलाओ प्रधान, जौन रापटा मरी न कान जाके बिलार होई जा, समझ ले भाई। तू ही रापटा प्रधान दे। हाँ, और यही ई जौन उठा गड़ा बाटे, सब बाँस ओस का होइ जाए। हाँ। हाँ, ई सब कटवाए देता नहीं का, अपन रखे यहाँ रे। रात के सरवा चुड़ैल आवत है। वही तो। चुड़ैल आवे जाई, उठावे, हम खुदे उठा साधु बाबा है, रात बैठ के ही ओलरा थी, जे पर तू बैठा है। हम ही ओलरा रहे ना, हमरे लगा कोलरी रहे, चुम्मा लेते रहे, आवाज आनू देबा, ऐसे कर। देख ले। ऐसे करत रही रे। के? ई बाँस आपन तू कटवाए दे बस। बस हवा यार। बहुत लफड़ा होइ जाए नहीं तो। हाँ। ई समझ ले, दिमाग एकदम खराब कर ले। ई बाँस न पूरा यहाँ जब से लगाए दे न, रात में सरवा एक एक से सपना आवत है। कतौ इनकरे सपना, कतौ इनकरे सपना, कतौ यही सपना, कतौ हमरे तो ना आए उतई। तू साधु बाबा है या ना, तब तोहरे काहे आए? खुदे हमसे डेराई डेराई भाग जाते हैं। तब ना हम लोग उठाए ने, लड़का आवे तब आओ सपना में। जवन पड़ाका मारा सारे ने लड़किया बना, बट। आ तू भाई का कह रहा बे मेहरारुआ के बारे में? सपना सुने रहे, दिमाग मत खराब करे। मुरई, गाजर, पालकी सब चीज खाना बनाई खिया रही और तोहू खा के तू चला है खाए। बताइ देते हैं, जौन रपटा मारा कान खड़े हो जाए। सपना में हम कैसे आ गया? हाँ? सपना में हम आइ गए, तू कहाँ नहीं आए पाऊबा? सपना में जानत है, सरवा खाना आइ गया, पीना आइ गया, मुरई आइ, गाजर आइ गया, तोहार मेहरारू आइ गया और कलुआ आइ गया, तू कैसे न उबे? वही तो बतावा। हे आइ गए। हम पीछे पीछे लगा रहे, पापड़ ऊपर मुँह चाटा है। चला भाई, आवत है ना, तब बताइत है। सही सपना, सपना के हकीकत है, खुदे पता चल जाए भाई। पता तो ऐसे चले ना, तो सोच ना सकते, समझ ले बाबा। सोचा सोचा बुढ़ाई जाब। हाँ। सोच सोच बुढ़ाई जाब। हाँ। और ज्यादा नौटंकी करबे ना, प्रधान से पूछाई के चला तोरे मेहरारू बियाह कर ले। तुरंत ही। तुरंत। हमार कक्का तुरंत ही बियाह। पहले प्रधान के बुलावा। रुक सारे, फोन लगाई। बोल, लगावा फोन। उनका नंबर ही नहीं तो फोन कहाँ लगे, पहली बात तो। वही तो। नंबर ही नहीं, फोन कैसे लगे? ऐसन बा? हाँ। तोहार मेहरारू रहीन, तू जा बुलाई के आवा। अच्छा। हाँ, सब फैसला ही होए, आज ही फैसला होए। तोहार मेहरारू रहीन कि हमार मेहरारू रहीन, दुन्नो फैसला होए, मगर आज ही होए। और आज हम बियाह कई जरूर रहबे। हाँ, ए, चल, तै गोड़ में नपोरत है, सरवा बुढ़ाई में सरवा इतना तकलीफ होइ गया बाटी, का बताई? का बना है तो गोड़ मिजुआवत है। जो बुलाई का पहले प्रधान के। गोड़ मिजुआवत। ए, बुढ़ाई में सरवा तकलीफ बहुत बाटे, पहले गोड़ मिज सरवा। हाँ, बुढ़ऊ। कजनी कहाँ जाई है? ए, पादे ओदे मत रे। मीज, मीज। अच्छा, मीज। एकदम चपुआ मीजे। अबे गुस्सा लगबो ना मीजे, जा, जा। समझा? आ ये चपुआ मीजे, निपोरा मीजे। कजनी कहाँ से आई है? तो हमार चेला है कि चपुआ के चेला है, बताओ पहले। चपुआ के। चपुआ है? हाँ। चपुआ के चेला है? हाँ। तो भाग जाइए यहाँ से। काहे भागी? काहे भागी? गोड़ मीज इज्जत से। इज्जत से मीजे, रे मलिया भाई। बहुत तकलीफ, बहुत तकलीफ होइ है। सुन। हाँ। लाई नमकीन और एक गिलास पानी, समझे? और सेनलुआ और सोहन के पापड़ी, ई चीज सब व्यवस्था रखे रहो। और जैसे हमार बियाह होए, सुन, हाँ। और ओके बुलाओ, वो तो उबई करिए भाई। जैसे हमार बियाह होए, और हाँ, बस कुछ जितना रिश्तेदार जुटी, पहले सुन ना, अरे हमको ज्यादा तहीं जानत है का? हम चुप, पहले सुन। हाँ, सुनाओ। बाप के सारे का सुनाओ। पटक दे वहीं चार ढूनिया नचबे ही, बताई देते बाप सारे। बना है, एक खनी मेहरारू रखे हैं, दूसर के खोजत हैं। हाँ, कजनी कहाँ के बाप है ने? पहले सुन। देख, तोके एक उदाहरण बताई। मनई जब गाड़ी चलावत हिन ना, एक गाड़ी चलाएन, एक गाड़ी से मन भर गया, फिर ओकरे बाद एक गाड़ी खरीदेन, हाँ, उहू से मन भर गया। ऐसे मेहरारू है, मेहरारू जब मन भर जात है, तब ओकरे बाद तब मनई दूसरा मेहरारू यूज करे लगत है, समझे? सारे कहते बियाह कई लेन, दूसरा बियाह करत हैं, बियाह हमार थोबे करे। और जोन सपने में सुने रहू, हकीकत हम कह रहे, ओके तो हम उल्लू बनाए है, समझे? ओकरे मेहरारू से हमार बियाह जरूर हो जाए, देख लेते ही। हम बताई देबे, हम होवाई न देब। का होवाई न देबे? बहुत मार मारे, समझ ले भाई। ऐसे मार तोहन के मारब। मार देबे का ऐसे नहीं? हाँ। हम बताओ वो से। बताओ तो ना, का बताई रहबे, बताओ। कदे भी झूठ बोला तो तारे मेहरारू से बियाह करे चक्कर में बा। समझे भाई, बियाह हमार करवावे, तोहक जोन मिलबे रे, तोहक मिले उले, समझे? तू तो हमार एकदम चपुआ मतलब, एकदम चपुआ दोस्त है, बहुत मजा आई, समझ लो बाबा। तो हम आऊ मिले उले। तोके भी सब मिले बे, तो लंट है का? पूरा तो लंट तू सब। ला, तोके नंबर ना मिला ना, हम प्रधाने के उठा लिया बा। हमरे मोहना का खड़ा है और उहर खड़ा होगा। पहले तो मुँहे के बड़ा मनई की इज्जत करे सुने, हाँ। समझे ना? चार चमाचा मारे तो पांच चमाचा दिखाए तो। बियाह नहीं बा, हमार बियाह बा, तू कहीं बड़ा हो गया, तू छोट है, हम बड़ा है। एका तीन बियाह हो गया, ते चौथा में लगा बाटे। हमार बियाह सिर्फ तोरे मेहरारू भर हन, सपने में वो हकीकत में बदले वाला बा। प्रधान आइ गए, देखा प्रधान, तू आइ गया, पहली बात तू अपन नंबर ना दे है। हाँ? नंबर कौन जरूरी बाटे, बगलन के ही बोलाई ली है। हाँ? हाँ। बगले ख त का हियाँ आके घास मंगबो बगले ख? हाँ, यहाँ लड़ी ढकेलबो बगले ख? आज छान उठाई देबो हमार बगले ख? सारे पागल, सारे प्रधान बन गए तो नपोरे तो कहूँ इज्जत ना गाँव वाले के। हाँ? बिना इज्जत क्या ये? इज्जत करत है तबही आया है, नहीं तो आज उतना ना। वही तो। प्रधान जी, पहले हमार बात सुनो। हाँ, नहीं, पहले सुन ले, कि नहीं सुन ले सारे के। प्रधान के हमारे गरिया जो नहीं मरबो कर हम। हाँ, चल सामने से हट पहले। मोहन अब काहे खड़ा है सामने, वहाँ हट रे। प्रधान, बियाह कराओ बस। पहले हमार बात सुनो। का भाई यार, बताओ पहले। कहते हैं ना, हमें मेहरारू सपना में बियाह करे हैं। सब खाए, खाना वाना सब खिया, अब हमें मेहरारू नहीं यार। हाँ, हम गयन करे घरे, बियाह भवन करे मेहरारू से। हाँ, मुराई भवा, गाजर भवा, सलाद उलाद बढ़िया से काटे रहे। गाजर पूरा भवा। हाँ, और बाकी सब खाना वाना बढ़िया चपौआ दीन है, एकदम चपौआ। सपने में? सपने में यार, का हकीकत में? हाँ, बताओ। तो हकीकत में भाई नहीं भवा, सपने में भवा, जोन भवा, एकदम चपौआ शादी होइ गया और बाकी लेता रहे। पानी उनी सब दिन पिया हुआ, पानी उनी सब दिन पिया, लेबो करा, हाँ। खाना वाना बढ़िया से खावा, मगर बस यही बा हकीकत करे के बस। बियाह? हाँ। तो कौन दिक्कत बा, हकीकत में बियाह कराई देना यार। कैसे हमरे मेहरारू का हकीकत में बियाह होए? पहले सुन बस, सपने में जब होई गए ना, तो माना हकीकत में करवावा हो। हाँ। ना होए। चल बैठ पहले, तई और, चल बैठ हो। बैठ, बैठ। जाते सोए ना। चल बैठ। कहाँ सोवे जाता है? सोवे क्या, बैठे पहले। मरबो करब। बैठ जाते ना। सुना प्रधान, हाँ। अब यही करे कि बियाह हमार करवावा, तोहूँ माल उल मिले न पोरत है, तोहूँ देवबै। चलो ठीक बा। हाँ, एके ई सोवे लगा के उठावा पहले, इससे बात करे। अबे उठ रे, उठ। हम मरबो करब। का भा बे? प्रधान। अब इतना हल्दी तई सोइया थे बे। हाँ। ए, तोहरे मेहररुआ के संगे सपना में शादी कर लिया, का करी यार? अरे, हमारे मेहररुआ से तू शादी कर ली है? वो हाँ। तोहरे मेहररुआ शादी कर लिया। ला, ला। बस बे। अब हकीकत में करे मन करत है यार। हकीकत में? हट सारे, सपना अपना बात खत्म। ना। सपना में ना कोई करूँ शादी ना। ऐसे ना हो, तू कहते है ना हो, कैसे नहीं शादी ना, हमरे मेहरा हकीकत में कराई। हमार बियाह होए प्रधान, और सुने प्रधान, पहले सुने, हाँ। हमार बियाह करे मेहरारू सोए, और एकर बियाह तोहरे मेहरारू सोए। होई तो। कब हो? ई हमरे कक्का के बियाह होए, हमरे कक्का के बियाह होए। शादी हो ना बियाह होए, तो मेहरारू तोर रहे रे, हमार मेहरारू हमार रहे, तोर न रहे, चल निकल ले। काहे? हाँ, तै दूसर शादी कर ले। सपना वाला बात कबहू सही न होए। सही होए। सपना वाली बात कबहू सही ना होए, तो सपना में सरऊ देख ले, बस जौन चीज होई या सरऊ सपना में देख ले, करोड़पति बन के, करोड़पति बन जाब। और का ना? ऐसे बन जाब। यार देखे, खटिया उठाई फेंक के ना, साहब मुँह टेढ़ हो जाए भाई। वही तो। ज्यादा नौटंकी ना करना भाई, उठाई के पटके गन्हेरा फाट जाए। रुका, प्रधान जी। हमारे प्रधान से ना, बाजी लड़ा, हम प्रधान के मेहरारू लेत ही। लेत है ना? रोज लेत ही। का लेत है? खाना यार। खाना लेते ना, हाँ। कोई दिक्कत ना, खाना तो सबई लेती। वही तो। हम बहुत खाना ले रहे एकरे मेहरारू से भाई सब। काहे तू ले रहा? हाँ, खाए बरे। पेड़ा आधार। सब खाई के बरे। न सपनी वाली बात, सपना उपना हम सपने में रहाई देब, ओके हकीकत में न ले आवे। जैसे रहा वैसे होई, ओकर मेहरारू ओकर रहे, हमार मेहरारू हमार रहे, तल तुरंत सो, आराम से बुढ़वा सुढ़वा है, मर जाबे ऐसे भी मौत। चल सो। हाँ, चल भाग परधनवा सारे। भाग। वही तो। सपना फिर सुन ले, भाग। हाँ, बोलो। बताओ बोलो। प्रधान, हमार प्रधान कुछ बोलबा हम भाग, भाग, हम भाग। हम लोग फिर सपना ई बसवार न कटवा, बता दे। पियाई देबै पानी। ए बुढ़ौना, बसवार उसवार न कटाओ, ई चुड़ैल डेरवा हमके जिनका हम बता देते। भाग जा, नहीं रपटा रपटा मारा भाई, मूड खराब हो जाए। पहले सपना सुनाई दे। एकदम टपुआ। कट। भैया, जो लास्ट में बोला था, बोल दा। किथा में बोला थी? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइट। लाइक दे, लाइक, लाइक। भैया, तू बोल दे, जो अंतिमिया में बोला थी। टेंट द टेंट। टेंट नहीं बे, कमेंट द कमेंट। Comment the comment. हाँ, कमेंट। भैया, अंतिमिया में बोला थी, बोल दे। अंतिमिया में का बोला थी? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत हन क्राइम the crime, crime कह दे क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।